ये मैं जीत गया। काका, कैसे जीत जात है? मेरे पास धैर्य है, साहस है, निष्ठा है, इसलिए मैं जीत गया। ये कहाँ पढ़ावत हैं? ये मेरे बुआ के लड़के थोड़े हैं जो स्कूल में पढ़ाते हैं। धैर्य माने पेशेंस, साहस माने वीरता, निष्ठा माने लगाव, लगन। लगन होनी चाहिए किसी चीज में, तब हम जीतते हैं। समझ में आया? मेरे में ये तीनों है। लड़कियों के रिएक्शन होते होते ना, जितने रिएक्शन मुझे रिएक्ट किया ना लड़कियों ने, उसमें सब सीख गया हूँ। यही तो जिंदगी है। ऑक्सीजन तो चूतियों को चाहिए। विपिन बेटा, मैं मामी को तुम्हारे अस्पताल लेके जा रहा हूँ। का भा मामी के? कुछ नहीं बेटा, उल्टी हो रही है उनको। उल्टी कऊ प्रकार के होत, कौन वाली उल्टिया होती है? कहूँ हमसे तो रतिया में गलती ना हुई है। मामी, क्लियरली बताओ कि हुआ क्या है? बस बेटा, चक्कर के साथ उल्टी हो रही है और मैं तो कह रही हूँ, मुझे मेडिकल स्टोर से कालपोल मंगा दो, वही खा लूँ, बस मैं सही हो जाऊँगी। मामी, हर बीमारी का इलाज कालपोल नहीं होता है। क्रोसिन ले ले बस। हे मुन्ना भाई, अपनी दुकान हटाओ, हमारी सरहज हैं, हम उनको ले जाकर दिखाएंगे। मेरे साथ अस्पताल चलो। मैं भी चलूंगा, नहीं तो उल्टी 9 महीना पहले न बंद होई। मैं प्रोटेक्शन यूज कर लूंगा। तोरे मन में काला आएगा ना, मैं नहीं होने दूंगा मामी को गर्भवती। क्या कह रहा है लड़का? मैं कल ले जाऊंगी दिखाने, मैं चल रही हूँ सोने। अच्छा, आज तो मौका मिला रहा है, लेके जाए। मुझे कहूँ मार गलती ना आती। सरहज हमार, बड़के भैया के जगह जीजे बना टहरता है। हैं? इतना अच्छा मौका हो रहा है, सब बेकार होइगा। कुछ समझे नहीं आवता है, कैसे का करी? यही बहाने जाए, पूछ ली कि कहूँ हमारी गलती नहीं ना। लेकिन ना, सब जने तैयार हैं, हम, हम, हम। जा लेके, क्या जात हो? हमार वाली उल्टी आटे कि कहूँ खाए पिए में गड़बड़ी कइ दिन ओके उल्टी आटे। क्या बताई, हम तो बहुत परेशान है, दिमाग हमारा खराब है। जब से मामी आ गया है, तब से जौन है काकी के को नहीं फोन नहीं करे। आवे दिया काकी के, हम सब बताइत है। जितना तोरे अंदर जितना जौन है ये हानि फील करता है ना, एक एक बात हमने काकी से बतावत बताया। ले मामी के घूमो घाम लाग 12 बजे रात के, 1 बजे रात के पानी पिया होता है। यार, तोहरे दिमाग में फितूर ना भरा रहा है यार। रिश्तेदार यहीं हमरे यहाँ 4 दिन की ताई आई यहाँ, और हम उनके दवाई न करबे, उल्टी होती है, का होता है, उनका न दिखाओ, न डॉक्टर का न दिखाओ, तो कैसे काम चले? तोहरे दिमाग में यार हरदम कचड़े भरा रहत, फितूरे भरा रहत है, उल्टे सीधा सोचत रहत तू यार दिमाग में हरदम। मामी हमार, सब कुछ मामी मया है हमका, और ये रिश्तेदारी वाला बड़कना ख्याल दिखावता है, हम लेके जाते हैं दिखाओ, हम लेके जाते हैं दिखा के लेके आई थे, बना घूमत हैं, बुढ़ाए गए अब, लेकिन मामी के लेके नहीं दिखावे, सोझ गाड़ी नहीं चला पाते हैं, तो हम लेके जाए, गाड़ी जौन है लड़ा दिए, गाड़ी तो हमका नहीं टेंशन है, लेकिन मामी चोटा दी है तो उनके रात दिन गोड़ हमका भींजे फिरे। हटा यार, हम जाते हैं लेके।